छोड़ दे। चुप, चुप। का? छोड़ देब दोनों जने के एक शर्त पे। बताओ पहले अपन शर्त। चच्चा, ऐसा गुंडई से बात करबा, तो हमने दोनों मार के जाई। मार दे। हमने खाई के मतलब। चल मर्दे, आज यही का हाउस बनवन जा। हाँ, चला राजू। हाँ। आज यही कैसे ऐसे कई के न भूजब आज। घरे हो जाए के। हाँ, इधर भूजब सब देख ली। ये देखा राजू, अच्छा दाना पड़ल इनकरी में के। चला, चला। ये राजू, केकरे में से बलवा तोड़त है यार? दूसरे में से। अपने में से जा तोड़ा। दूसरे में खाए के मजा देला, अपने में का नहीं। अपने में तो खइबा तो दुख होई, दूसरे में खइबा तो सुख रही। चला राजू, अब चला। तू दूसरे में से ना खाते, चला तू अपने में से अच्छा तोड़ा। नहीं राजू, तब? सही कहते यार। तब चला, तोरे में दुख ना होता? हाँ भैया, सही कहते, चला। ये मर्दी, तोड़ा का तो तोड़ के कहाँ जात है? पहले रुक, हम पाद लेवे। जाने, केमे जाने तोड़ा, जौन आधा पक्कल रही। जौन हरिया तनी हल्का हल्का रही, हाँ, और ओकर दाना तनी खूब खिले लाई त खाए में मजा देही। हाँ, ओकर हाउस बनवे में। अब लगभग लगभग गेहूं होई गयल हउवे। अब दू चार दिन में काटल जाई। ज्यादा खराई जाला तबो ठीक ना हो। काटे पीटे में पता चली कि एकदम खराई जाई। जल्दी जल्दी तोड़ते नहीं रे। सब कर, तू से ढेर तोड़ चुके। ए, हमार 50 हो गए। हमार 1 लाख हो गए। अरे राजू। अरे, अरे। हमें छोड़ दा। हमें छोड़ दा। इतना इतना ही बलिया का करबा तू सब? छोड़ा, आ बात ही रख के। एक और रख दी। ई बलिया का करबा बोला? हाबुस बनाई। राजू, हम ना आवत है, तो हमें जबरी के थावे लेके अइला, आखिर हम फंस हम तू ले अइला है। हम मर्द नहीं था, हमें तू ले अइला कि हम ले हम तू ले अइला है। तू हमें ले अइला, आखिर हम पकड़ाई एक नहीं। अच्छा, एक बात बतावा, सही सही बताया। हाँ, चलो ठीक है, बताओ। के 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 लेके आल हो? हम नहीं, ये ना मिलिया, नहीं ना मिलिया, हम हम सही छोड़ा दे, हम बताती। हम आबूस खाए ना आई, ई सरवा जबरी हमें लेके आल है। पकड़ाक वाला कहत रहा कि हम ना आवत रहे हैं। हाबुस खाइता तो दोनों जने, हम गए तो खाइता। अब हम क्या चढ़ावा है? ए, चुप। हमें छोड़ देना, हम चुप। पूरे गांव को चिल्ला दे। एकदम चुप। हमें छोड़ा। ए, चुप, चुप। का? छोड़ दे दोनों जने के एक शर्त पे। बताओ पहले अपन शर्त। बताओ रे। तुहा सबके छोड़ देब, लेकिन हमार गेहूं 4-5 दिन बाद हो जाई, तो 10-10 बिस्सा दोनों जने काटे के हो। राजू, चार ठे बाल तोड़े, 10 बिस्सा। हम राजू वहीं से चला दे दे, काहे के हम तो और 10 बिस्सा काटे। नहीं तो काहे तोड़ला है? हम तो दिए थे। एक बोरिया ले ले, चला। हाँ, तू और सब तोड़ा था ना, हम तुहा सबके कहा थे कि काटा, 10 बिस्सा काट ले। हम काट लेब, हम काट। हमने काट लेब, चल सही। ठीक है? हाँ। अब बोझ एको न देब। हाँ, छोड़ा राजू, पहले तू। तोहरा सबके फ्री में करक परी, बोला। खाना वाना न देबा राजू? नाश्ता? हाँ, चला, चला, सही। दू दू ठे भेली, बोला। नहीं, मुर्गा। मर्दवा भइल नहीं तो मुर्गा खाए चलल है। मुर्गा खाई, हम खसी खाई। घंटा केहू खियाई? चना और आलू तोहरा सबके। ई घंटा का होला? जौन बजाला मंदिरिया में। अच्छा। हाँ। अच्छा, तो आदमी हुआ बन गला का घंटा? ज्यादा बोले मार पड़ाक से। अच्छा, इतना गुंडाई से बात करबा। तो हमने दोनों मिल मार के जाई। बहुत तू सब गुंडा भल है। तब का हमने गुंडा है राजू, हल्के मत दिखाई दी, दिखाई दी पावर। का पावर दिखाई बा? पीटा बा, हाँ, छोड़ा पहले उनके। अरे छोड़ा यार, ए, मार के आ जाए, मार के नहीं कुछ करबा, पहले रुका। अच्छा, कुछो ना करब। हमें छोड़ दे। मुर्गा खिएबे कि नहीं? खियाइब। तू पहले खिया के बंद कर राजू, आँखें खोला। अरे, इस तरह मारा था, लौकता ना। अरे, अरे, छोड़ा भाई। अरे, छोड़ा रे। अरे, भाई, रुका, तोहरे सबके बतावत है, तोहरे सबके। अरे, अरे। यार, इन केकरे केकरे घरे के रहन बतावा। ई गेहूं के बलियो तोड़त हन, ऊपर से नुकसानो करत हन, पीटू के जात हन ना, ऐसन तो जमाना आई गयल है।